तो भाई ठोलही ना करो, जौन है बताए देते हैं, एक बात जान लियो, ये बगिया मा जौन है तोहरे हिस्सा नाहीं है मुन्ना, ये मा बगिया मा हमरो हिस्सा है। अब जब तक कि नपि ना जाई, तब तक एकर चक्कर मा तू पड़ा ना रहा। तोरे ई कुदार लिहा, एक साफ सफाई कइ लिहे, तोहार बगिया ना होइ जाई। लिहो बच्चा, लिहो। हाँ। काम करे दियो, तू आपन काम करो, हमका आपन काम करे दियो। बिच्चे में यार बोला ना करो। खुदा जाने मोहब्बत में क्या दस्तूर होता है, और दिल तुमसे दूर होता है, हम तुमसे दूर होता है। तू हमका जलवा ना दिखाओ भाई। ए भाई, खोपड़ी ना खराब करो ना, कुदारी से 50 कुदार मारब ना, ओकरे बाद सांस लेबे। तू हमका डरवावा धमकावा था, तू लुटावा ना था, तू ले ले हो। नहीं तोहारा है, ले ले हो तू, तोहार बाप कुल लगाए गए रहा पेड़ पालो। आज तू मनिहो ना भाई, आज तू मनिहो, तू बहुत ठुलही दिखा चुका है, तोका गिरा लीन जाए यही बगिया में जौन है। फर्जी पर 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 किहा यार, खोपड़ी खराब किहा। तुसे एक बाजी कह दिहन कि है बगिया में तोहार नाई है, ये बगिया में जौन कुछ है तौन हमार है। के का है? लुटावन के है। ता तो ठोलही चक्कर में पड़ा हो। भैया हो, हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे, तू उठिन से हटिन चले जाओ, एक बार जान ले। परहित सरिस धर्म नहीं भाई, और पर पीड़ा नहीं समझ भाई, हमका चोरी से बांस काट काट ले लेके भाई, आज कहानी बतावत हो। तब बांस तो कटबे की नहीं, बांस काटबे भाई, बांस कोनो तोहरे है, बांस काटा है, बांस काटब जौन है। तो जाओ घरे जाओ, और ये काम किहो मेहरू से हमरे चिल्लाओ ना हुआ। गोड़ा जोड़ना बंद करो, बगिया में हमारा सबका हिस्सा है जौन है बताई थे। ये है बगिया ले ले, चले थे जौन है। चले जाओ चुप पर। ओ लुटावन दुल्हन। हाँ दादा, का कहत हो? भाई बड़ा खैयस है, बड़ा बवाल ठाने है तोरे है जौन होए, बगिया मा लिहे कुदार जौन है भिड़ा है। नहीं तो बगिया में तोहार सबके नाई है, सही कहत है। और वह बगिया मा तू जानती हो, आज तू आयु नहीं है, वह बगिया में हमरो सबका हिस्सा है। बगिया में तोहार सबके कसके होई गए। वो जब से हम आयन, हमहू आज के नाई आयन है, सही कहत हो। तो तब से हम देखी थे कि बगिया हम सबे बेपेरी थे, अब तोरे कहे होई जाई तोहार। तब भाई ये बात उनका बताए दियो, समझाए दियो, नहीं एके खातिर फौजदारी हो जाई और मार हो जाई अलग से। तो हमसे ना अंगरियाओ, हमसे ना अंगरियाओ, हमसे ना अंगरियाओ, जाओ उन्हीं से अंगरियाओ जाए। काहे बगिया में नहीं अंगरियाए पाए? यह हाल ज्यादा। देखे के ना तो रहे में महाराज बोले एक कुदार जुटा है, तो उनका समझाए दियो। अरे सुनत हो? क्या का तू घर आवत हो? हाँ, हुआ नहीं निपटाए पाए नहीं, मामला आया है, मेहरू जन हमसे बाझे हो, यह करम दादा। अब कवन मेर का तोहार मामला रहा इनसे, वो निपटा ले तो आया हमसे बाझे है। हाँ? हाँ, चले आओ तो इनका समझा दो, आवत है। अरे आवत है, ये बे लीले हैं, लिए कुदार घूमा था, अबे लीले हैं कोनो? अबे घर में लुकाए जाई हो बस। बुला लियो, बुला लियो। चाहे जवन कहो, बगिया में नहीं, ये तिनका नहीं है तोहार सबका। दादा, हम देखी थे बगिया में कुल बांस काट डारे, कोई मरा तो वही में टिकठी बंधावे खातिर काट्यो, टटिया फरका छपरा छाई छावे भा तो वही में के काट्यो। अरे चलो मरे गिरे काट्यो, ये तो सभे सबके कामे आवत है। भगवान करे फिर कोई तोरे है मरे। कावा हो? तुसे जब हम कहा कि तू सीधे अपने घरे चले जाओ, तो हुआं से आए के हमरे मेहरू कहे बाजी। एक बात बताई दी, हमार लाठी उठे ना, नहीं घर में से निकली हो ना 10 दिन। आइ गयो, साथ मेहरारू है घर आए तो आइ गयो, लील ले आओ तो आइ गयो, क्या का लाठी मारी हो? तू लाठी मारी हो? भाई हो, दिमाग हमार खराब ना करो। इनका समझाए लो ना, ये 2 मिनट में लात दी है जो बने घूमत है। अस काम ना करो यार कि कहूँ फुकावे लकड़ी ना मिले तुका। अस काम ना करो। बेईमानी पे आमादा हो, खाली बेईमानी के सिवा और कुछ ना करी हो। जहाँ नाई है तहाँ जबरदस्ती ले ले हो। तोहार है हुआँ। के बेईमानी करता है हम? अरे बेईमान तू होई हो, बेईमानी पर हम आमादा नाई है। अब वह पंचायत बटुरी, ओकर जब तक बट न जाई, जब तक लेखपाल आ न जाए, तब तक बगिया गोड़ न धरे, बात जान ले तू। तब बगिया में काहे मछान हो? कहाँ मछान हो? दिमाग ना खराब कियो, एक बात जान लियो, नहीं लाठी उठी तो बिल्कुल भागत कर धोइयो। ए भाई, तू ना नाई खा तो सोटा हमहू लिया भाई। तू चार मरियो, लेकिन दू हम मरबे, लेकिन तू दोबारा उठियो ना हो। क्या का देखा आता तो सोटा? चलो आओ। तो ठीक है, घर के लड़कन के मिलके तुका दिन बद के तब लड़ाओ। न मनियो, न मनियो, भाग सारे। लाठी वही हो तू, लाठी। भाग।